सबके बिटिया सावन में आइ गई, हमार बिटिया का जनी कब आई। बड़ी जिम्मेदारी समझा ससुरे के। अरे कबो कबो घूम लिए चाही सावन मइहाँ। गुड़िया सनिन्ना करे बिटिया सब आइ गई। हमार बिटिया कत्ता जिम्मेदारी परत की पूछो ना। बिटिया हमार छुट्टी नहीं पावत मइके आवे का। फोन पर बात होइ जात है। बहुत याद आवत हमरे बिटिया का। का दादी, का रोआवत ही? अम्मा खाना नहीं दीस का? अरे कहा तो बिटिया अम्मा खाना नहीं दीन। सुबेरन लिलाई दीना बूढ़ा कइहाँ, तब ना रोती हैं। अरे हम खाना दाना सब खाए बैठी हैं बिटिया, काहे खातिर तोरी अम्मा गुस्सा गया? देखो, अब तोरी बुआ नहीं आई ना, सबकी देखा बुआ आइ गई, ई खातिर थोड़ा याद आवत रही, तो आवे लागे ना। अउबे करिहैं जब आवे खोई नंदा रानी, अब तो रक्षाबंधन गुड़िया सनिन्ना का बड़ी टेम है। अम्मा, ए अम्मा, तोरी मोटकी बिटिया आइ गई। शैतान का नाम लिहिन नहीं के शैतान हाजिर। अरे हमारी बिटिया आइ गई, हम बहुत याद करित रहे ना बहिन अपने मोटकी बिटिया कइहाँ, भगवान हमार जल्दी सुन लिहिन। बुआ आई है, जलेबी लाई है, बुआ आई है, जलेबी लाई है। अरे हमारी अम्मा, अरे हमारी बिटिया। अम्मा, बहुत याद आवत रही तोहरी। हम कहे ला दो चार दिन का घूम आई। अब तो गुड़िया सनिन्ना बहुत प्यार माए, तब तक घूम घाम के लौटी जाबे, सावन अवन मनाई लई। बहुत याद आवत रही मोरी अम्मा, ए खातिर चली आवा है। हाँ बिटिया, ठीक है करे चली आई। हम तो का याद ही करित रहन बच्चा, भले चली आई, सबकी बहिनी बिटिया आ गई। हमारी बिटिया छुट्टी नहीं पावत अपने ससुरे में काम करे भैया। अरे हमारी अम्मा, अरे हमारी मोटकी बिटिया। अरे बुआ, दादी बस करा रोआवे करिया का? हमका जलेबी दिया, अब तो बुआ आई के दादी रोआवत काहे है? हाँ, हमारी भतीजी तोरी खातिन जलेबी लायन है। बहुत दिन बाद अपनी अम्मा से मिलन महतारी से तो रोवाई छूटी जात है। आ भौजी, तुम से भेटाए लई। अरे हमारी भौजी। हाँ, चलो ठीक है, बहुत भेटाई ली है। बैठा जाओ, अच्छा आई है तो नाश्ता पानी ले आई। सावन मनावे भैया बुंदिया मई है, यहाँ अपना अपना का ठिकाना नहीं है। हे अम्मा, टेंशन ना ले, बस एक दो रोज रहबे, तोहसे मुलाकात करे का मन रहा तो चली आवा। चलो भला एक दो रोज में निपट गई है। ए बच्चा ठीक है करे चली आए, बहुत याद आवत रही। ए बुआ, हमका जलेबी दिया पहले। हाँ बिटिया, हमार बैग लाया, जलेबी दे दे हमका। हो कैसे खेले जाबै सावन मा कजरिया, बदरिया घेरे आई ननदी। हे बहिनी, अब की मोटका नहीं आई, हर बार सावन मइहाँ आई जाती हैं सबसे पहिले से पहिले। ए शांति बुआ, तुमका पता है, हमार बुआ आई है, हमार बुआ। का कहा तरी, सही में तोरी बुआ आई है? हाँ शांति बुआ, बुला ले जाए का झूले खातिर? अरे बहिनी, बुला लाओ जा, नेकी और पूछे पूछी, हमका पता ही नहीं रहा, नहीं तोरे घरे पहिले से आके बैठी था। जब लाला कह दे झुलुआ पर चला, झूला चलाए। लिया, हमका याद करे शांति, तुम आइ गए ना हम। अरे हमार सहेली, हम तैका कतना याद करित रहन, बहुत मिस करिया ना। आओ गले तो मिल लीन जाए। अरे बहिनी, हमहू तुमका मिस करेन का, हम कम मिस करेन तुमका? एकदम दोनों जनी बचपन की पक्की सहेली अही भाई। जीजा नहीं आए का साथे? कहाँ बहिनी, खेते पाते में यहाँ काम बहुत जोरान है, हम तो आए ना, महतरिया से मिले काफी दिन होइ गए रहे, तो हम कहन लाओ मिली भेटी आई जाए, अपन जौन है सावन वावन में सबको आवा होई तो मिल भेटी आउबे सबसे, आओ बहिनी बिटियन से। तमहू चली आए ना, तमहू के देखे के मन रहा, हम कहन अपनी पक्की सहेली से मिल लई जाए। अरे बहिनी, बियाह या कब तय होई रहा, हमार तो होई गवा, तुम्हारा हुए के चाहिए अब। अरे जा, तुम तो जय नहीं हो, तू बियाहन के बात कर, तो आप ही देख एक झुमक झूला जाती, गौ नहीं हुई। चलो बहिनी, होरी मारे रहा पाएंगे जल्दी जल्दी, हम पंचे झूली दो ना सहेली बैठी के। ये वह वाली गौनई गाय दे, जौन हर बार आउतू कजरी गौतू है। कौन, वह मेहंदी वाली? हाँ, हाँ, वह मेहंदी वाली। हो पिया मेहंदी, हो पिया मेहंदी ले आई द मोती झील से, जाए के साइकिल से ना। पिया मेहंदी ले आई द मोती झील से, जाए के साइकिल से ना। हो पिया मेहंदी ले आई द छोटी ननदी से पिसवाई द। हो पिया मेहंदी ले आई द छोटी ननदी से पिसवाई द। हम लगाई लेब, हम लगाई लेब कांटा और कील से, जाई के साइकिल से ना। हम लगाई अरे मांग टीका, अंग टीका तो बढ़िया गजरा वजरा लगा के आई, साड़ी वाड़ी पहिर के आयो। हाँ बहिनी, तुम्हरी खातिर गिफ्ट लायन है। जान्यो, तुम्हार जीजा कहिन, जब हम कहेन हम जाइत है अपनी सहेली से मिल के अउबे, तो कहिन, "अरे जातू है तो कुछ अपनी बहिनी खातिर गिफ्ट लिहे जाओ।" तो फिर हम तुम्हरी खातिर झुमका खरीदेन बहुत बढ़िया। हाँ, ज्यादा के नहीं है, 50 रुपया की है, लेकिन बहुत अच्छे झुमका है। देखे डिजाइन। अरे वाह बहिनी, अब तो तुमसे हमका जलन होए लागे। जलन होए लाग? कैसी जलन बहिनी? अउ का, तुम्हार बियाह ना हुआ तो हम ना कई लई तो उन्हन से। हमका जीजा का स्वभाव बड़ा पसंद आवा, नहीं यही बीत के कहाँ को मिला था। अरे तो बहिनी, अबे का होइगा? अबे आई जा हमरे घरे। अबे का सकाई जाई, अब तो तुम्हार बियाह होई गवा, हम का सकाई जाई घर में? अरे तो बहिनी, अबे मौका है, हमार एक ठे देवर है, एकदम अपने भैया के नक्शे कदम पर चलत है, मने तुम्हें जीजा के नक्शे कदम पर चलत, वह स्वभाव बिल्कुल टेकटू। हाँ, कहा तो बात चलाई दिया है केरी। का भवा बहिनी, बड़ी सीरियस होई गई? अरे नाही बहिनी, हम तो मजाक आए करी तरहन, तुम तो एकदम सही सही कहिया कहाए लागी हो। अरे नाही बहिनी शांति, तुम हमारी देखा बचपन की एकदम पक्की सहेली आही हो। आ हमार तुम्हार बचपन से खूब पटत है, स्कूले में यहाँ खूब पटत रही, घर में गाँव में यहाँ जहाँ जाई सतहे जाइत रहन। तो न हुए तो ऐसा ना, जौन हंसी मजाक चलत सही में ना होई जाए, हमार देवरानी ना बन के आई जा हमरे घरे। दुई जने बढ़िया ऐस मौज से रहा जाई, जौनी तना बियाह के पहिले रहा जात रहा, वही तना हुआ रहा जाई। दूसर देवरानी ना लावे के पड़ी, बढ़िया तो है, तुम्हें में कौन कमी, हमें देवरे में कौनो कमी नहीं, पसंद कर लई, कहा तो फिर बोलवाई काली, देखवाई होई जाए। अरे वाह, कर ले संतिया, बढ़िया तो है, पहुँच जाइए मटकी के साथे, सहेली सहेली एक घर में। चलो अच्छा ठीक है, अपने देवरे के बोलवाई लियो, हमरी अम्मा बप्पा से बात कर लियो। चलो ठीक है, फिर काल तई पक्का हम फोन करके बोलाए लई थे, अपने सास ससुर के बोलाए लई, आ जौन है कि ऐसी तुम्हार अम्मा बप्पा हो जाई हैं, अगर पसंगी पसंग है तो अपन फिट कर लियो, आ जाओ जल्दी बच्ची देवरानी बन के हमरे घरे, हमका तो बढ़िया है। हमार पंचन का बचपन का साथ जौन हमेशा हमेशा के लिए अमर हो जाई। बिटिया हो, ओ मोटकी, अरे बच्ची आई जा, खाना वाना खाई ले आई। ए बुआ, चलो दादी बुलावत है। अच्छा बहिनी, चले दिए, तू पंचे झूलो, जाई खाना रोटी दाना तो खाई ले जाए, हमार भौजी बनाई सोनावत होई। चलो ठीक है बहिनी, फिर चलो। हे सासू अम्मा, यही जौन सलवार कुर्ता पहिरे खड़ी है, ये आई हमारी सहेली, इन्हन के देखवही अपने देवर के साथे बियाह तय करे खातिर बुलावा है, तुमका बुलवावा है। देख लियो देवर जी, पसंद है कि नहीं हमारी सहेली? हाँ बहन जी, देख लियो भाई, हमार बिटिया पसंद आवे तो अपन तय तारा कर दिया। हमार मोटे की बिटिया कहिस कि काकी जौन है कि हमरे घर में कराई दिया, वैसे कहूँ ना कहूँ बियाह करे के पड़ी। तो हम कहा कि ठीक है, जब सब कुछ ठीक है तब पसंद ही पसंद कर लिया, अपन कई लिया जा, दोनों सहेली एक घर में हो जाई हो। कहे हमार देवर राजा, तुम का कहा था, पसंद है हमारी सहेली? हे भौजी, तुम्हार पसंद भला नापसंद कबो हो सकत है? जब तुम्हार स्वभाव इतना अच्छा तो तुम्हारी सहेली कितना अच्छा होई, हमका तो पसंद है। पसंद तो हमहू का बिटिया है। ठीक है रे मोटकी, अपन करी ले तो सहेली अपन एक घर में रहिए देवरानी जेठानी बनी के, बढ़िया तो है। तुम का कहा तू सुनीता, तुमका हमार देवर पसंद है? हाँ, हमहू पसंद है। तो बस फिर ठीक है, शादी पक्की, डेट फिक्स करवा, ब्याह करवा फटाफट। हमरे घर में जल्दी से हमार देवरानी बन के आओ। काहे का शर्मातू बहिनी, बात बात करे के हो तो हमारे देवर राजा से अकेले में बात कर सकतू है। अरे नाही, हमका बात नहीं करे के। पारछी लिया हो दुल्हन धीरे धीरे, पारछी लिया हो। परिछन कौनी करी सासु सुहागिन, पारछी लिया हो सासु धीरे धीरे, पारछी लिया हो दुल्हन धीरे धीरे। हमका तो बड़ी खुशी होई रे दादा रे दादा, हमार सहेली हमार देवरानी बन के हमरे घरे आई गई। अब तो दोनों सहेली बढ़िया एक घर में रहब। उड़ी लिया जतना उड़े खुआ भौजाई, अबे ऐस फूटन डरोबे ना तुम्हरे दोनों सहेलिन में यहाँ की बतावत न बनी। हमका जबरियन ससुरे भेजे रहे ना, हाँ, ता वही का बदला तो लिया इनका हमका। चला बहिनी, हमारी सहेली सुनीता, आई जा बहिनी, यही टोकरी में पाँव रखी किया। चला आ जा हमार छोटकी पतोहिया। चलो सबेर होई का दुल्हनिया को उठाई दे, कह दे अपन मीठा वीठा बनाई लिए, सबका खवाई दे, फिर काल से अपन रसोइया का काम शुरू। ठीक है, जज्जा से हम कही, जज्जा से अपन बनावा जाओ, थोड़ी खीर बनाई लियो, आ थोड़ी जौन है कि पूड़ी बनाई लियो, खीर पूड़ी सबका खवाई दियो पहली रसोई में। वैसे मोटका बढ़िया है, हैं? हम तुम आई गए देवरानी जेठानी बनी गए, हमका तो यकीन ही नहीं हुआ कि हम तुम्हार देवरानी बनी गए। यकीन नहीं हुआ तो यकीन करो, अब हमारी देवरानी आई, आ हम जौन जौन कहबे ना, ऑर्डर माने के पड़ी, हम जेठानी आई ना। अरे ई का कहतू, तुम तो हमारी सहेली पहले आई, जेठानी आई बाद में है। हम तो तुमका अपनी सहेली मनबे, जेठानी उठानी न मनबे। अरे बहिनी, हम तो मजाक आए करी तरह, हम तो बहुत खुश हन। अच्छा, तुमका हमारी ससुरे में कैसा लाग, नीक लागत कि नहीं? देवर राजा कैसे हैं, स्वभाव कैसा लाग तुमका? अरे बहुत बढ़िया, जैसे जीजा वैसे देवर राजा तुम्हारी। पतोहिया रे! का पतोहिया, खीर वीर बनवाए रही का? अउ का सासू अम्मा, हम कहा ला अपन नहा धोवा के खीर वीर पूड़ी उड़ी बनवाए लेई, जौन इतना हमान है, नैन उधम तो हमसे बनवाए रहे, तो वहाँ इनसे सेम टू सेम बनवाए रहन। चलो, ई तो बढ़िया, यह कहा उतरे रहन सबेरे सबेरे उठ के, लेकिन देखा तो खुदे हियाँ सब करवाए रही। अब हमका बतावे के जरूरत नहीं ना। अब तो हमार पद लई ले, अपन देवरानी कहिया, मने अपनी सहेली कहिया, वही तना सिखाई दे। जौनी जौनी तना हम तोहिका सिखाना है, घर के रीति रिवाज, घर मा कहीं भी रहे कहे, काम धंधा करे, सब सिखाई दी। अरे सासू अम्मा, तुम टेंशन ना लियो, हमार देवरानी बाद में, सहेली पहिले है, हम सब सिखाई दिया। हमार सहेली हमार बात समझ ही जात बहुत जल्दी। चल ठीक है, फिर सब जने घर भर अपन दतुन कुल्ला कर लिए, नहाए धोए लिए, तो अपन पर सिखवाई दे। बना तुम खीर पूड़ी, आज तुम्हारा ना खीर बिगाड़ी दी ना तो भर दिया भाई शक्कर की जगह नमक, तब मजा आई। नइकी पतोहिया, नइकी पतोहिया, सहेली, सहेली, बिटिया का तो ध्यान ही नहीं देती महतरिया। चला बनावत जाओ, अच्छा हमहू नहाई धोई लई फिर। चला सासू अम्मा चली गई, फटाफट बनवाई दीन जाए, और फिर अपन सबका घर भरन का पर सिखवाई दिया। आज तो नेग चार मिली भाई तुमका। अच्छा, तुमका का मिला रहा वैसे मोटका, बताओ? काई मोटका मोटका लगाए, हम तुम्हारी जेठानी हैं, समझ गए? दीदी कहा करो हमका, दीदी। अच्छा चलो ठीक है, सॉरी, हम नहीं जानित रहन कि तुम आवता बदल दिया हा अपन तेवर। देखे सुनीता, डेराए गई हमसे, मजाक काय करित रहन यार, तुम तो मैं सहेली आही हो। हाय जा बहिनी, तुम तो हमका डेरवाई दिहो। हाँ, हम तो जानेन कि तुम बदल दिहा तेवर अपने, आवताई। पतोहिया, हो नइकी पतोहिया, ला या खीर पूड़ी बनाई गई हुए तो। अब मऊ जाई, जब खइहे सब जना ना खीर, नमक डार यान चुपके से, कऊ जाने नहीं पावा। लियो, खा जा सब जने खीरा पूड़ी इनसे ले लिया, अब वो छनती छोटका। नम, नम, नम। अरे दादा, दादा, का बताई, नमक तो बहुत ज्यादा है। अब का कही, कैसे पहली बार हमार मेहरिया खीर बनाइस, अतना नमक भर दिहिस। का बा भैया, खा ना, खीर बढ़िया बनी, भौजी नईकी वाली बनाई, छोटकी भौजी। अरे खीर तो उतनी बढ़िया बनी, कोई का लाजवाब नहीं है। हाँ, मन करा सब धरी खाई जाई। का रे बेटवा, तो सब धरी खीर सबके खाई डारिया। अरे अम्मा, बनउबे हमार मेहरिया अतनी अच्छी खीर भय कि हमार लागत रहा जैसे सब धरी खाई डारिया बा, जौन बची होई वह खाई लिया। हम आज खीर कहूँ खाए ना दिया बा, जय जय रसोई में जत्ती बटुई में धरी होई वह खाई लिया। बहुत अच्छी, बहुत टेस्टी खीर बनी। अपनी मेहरिया के हम बेइज्जती थोड़े होए दियाब। हाँ, पहली बार हमार मेहरिया खीर बनाइसी है, तो हम सब धरी खाई लिया, कहूँ पता ही ना चले कि नमक ज्यादा। लियो, यह तो कोशिश नाकामयाब रहि गए। सोचा रहा कि भौजाइयो का नीचा दिखाए मौका मिला। बताओ, हमारी पति कतनी अच्छे मिले, हमारे सहेली के देवर बहुत अच्छे। वही दिन हम चीख के देखा, खीर में नमक ही नमक, नमक ही नमक भरा रहा। पता नहीं कसक नमक, भगवान, हम तो शक्कर डारे नहीं, नमक कहाँ से भरी गवा? लेकिन हमें जौन हसबैंड है, हमका बचावे खातिर पूरी खीरे खाई डारिन कि कौन खा पावे। बहुत अच्छे पति देव मिले। हाँ सुनीता, अरे बहिनी, वही दिन अतनी बढ़िया खीर बनाए रहे कि हमार देवर सब धरे उंगली चाटी गए और सबके खीर खाई गए। हमरे तो बड़ी हंसी आई एकदम, हम तो हक्का बक्का होई गए ना। अरे मोटका, तुमका असली बात पता ही नहीं ना भाई। का होइगा बहिनी, कौन असली बात? अरे हमारी सहेली, पता है तुमका, वही दिन खीर में नमक ही नमक भरा रहा, चीनी का जगह पे यहाँ हम नमक का जानी कहाँ से गलती से डार दी ना, का पता ना ध्यान रहा हुए। तो हमका जौन है बचावे खातिर तुम्हार देवर सब खीर खाए गए, कुली सबके, कि जौने का उ जाने ना पावे। आय, अरे बहिनी, दादा रे दादा, हम जानी बहुत अच्छी खीर बढ़िया बनाए हमार सहेली, बहुत टेस्टी बनी, यही खातिर खाए गए। हमारे बाद में यह सोची सोची हमरे गुस्सा आवे कि एक कटोरिया खीर नहीं मिली हमका खाए का। हमार अतनी अच्छी किस्मत रही जौन तुम्हारे घरे आन, तुम्हार देवरानी बन के, अतनी अच्छे तुम्हार देवर, अतने अच्छे स्वभाव के, अतने अच्छे हमार मनसेधू मिले कि हमका तो यकीने नहीं होते कि हमका बचावे खातिर कुल खीरे पी गए सबके। चलो, देख लिया सुनीता बहिनी, यानी हमार देवरानी बनी, तुमका कतना बढ़िया मनई मिला। चलो, अच्छा, ये बात है भैया, पार्टी करा जाए आज, समोसा मंगाउबे, खावा जाए दुई जनी सहेली बैठ के, ठीक है, जैसे पहले बियाह पहले खावा जात रहा। अच्छा, चलो, कपड़ा वपड़ा धोए लीन जाए, एक काम करो, हमारी साड़ी परी है, अपन ये सबके फींच जा रहा, हम बासन मांज लई, अब फैलाए आ जाए। हाँ, हाँ, ठीक है, जानी जेठानी आई भाई, हुकुम तो चलउबे करी। हाँ। अरे नाही, हमार सहेली, ऐसी कौनो बात नहीं ना। अब एक एक काम कई लीन जा, दुई जनी साथे मिली। अरे नाही, हम तो मजाक आए मटका करित रहन। चलो, तुम जौन है बासन मांज लिए, हम कपड़ा फींच ले सबके। हाँ, दोनों सहेली के खोपड़िया करवाई थे। हाँ, फैलाए जा, तुम कपड़ा धोआओ, आज कपड़े इनके गंदे करवउबे मोटकऊ, तब सोचिहैं कि हमार सहेली का आया हमरे साथे कर। चलो भी फटाफट कइ लीन जाए, फिर समोसा पार्टी करा जाई। चलो, जतना हमार बड़की पतोहिया समझदार रही, वतने हमार छोटकी पतोहिया समझदार। अब दोनों सहेली मिलके हमार घर थामे लिहिन। सासू अम्मा, चाह वाह तो ना चाही, बनवाई दे छोटकी पतोहिया से तुम्हारी? अरे नाही पतोहिया, चाह वाह ना चाही, खाना खाए पिए हन, अब 2-3 बजे तक का बनाई दिहिस। अच्छा तो ठीक, हम जाई बासन धोए ले जाए फिर। वैसे सासू अम्मा, हमार सहेली कैसे लागी तुमका? अरे बहुत बढ़िया, अरे काम करता है, खूब तो काम करत है, बहुत बढ़िया। अरे कतना काम करत है, खूब तो काम करत है। चलो ठीक है सासू अम्मा, हम जाई बासन धोए ले जाए फिर। बड़ी अजीब बात है, हम अतनी बढ़िया खाना बनाए ले, काल खीर बनाए तो वही मा जौन है कि चीनी के जगह पर नमक गलती से डार दीना। अब आज कपड़ा धोए के आन त तार पर फैलावे के बजाय नीचे सब गिरे पड़िया, वही मा सब माटी लागी। अब धोएन त हम निकी तरह तार पर अच्छे से फैलायन, चिमटी फंसाए के लगायन, लेकिन कसक हमसे ये गलती होइ जात, हमरे समझ में नहीं आवत है। अब जाई फिर से धोए के फैलाए दई जाए। छोटकी पतोहिया, ओ छोटकी पतोहिया, अपनी नंद का कहूँ देखे हैं? अरे नहीं सासू मम्मी, हम तो नहीं देखे ना। कहाँ गई है? आज आवे तो बताई। कमाओ, ए कमाओ। काय है अम्मा, काहे गोहरावत है? कमा, का करके आई अटरिया पई है? अटरिया का करके आई है? हम का करके आए ना अम्मा? देखे तो जौने रोज से तुम्हार नईकी दुलहिनी आई, छोटकी दुलहिनी, बिटिया तो तुम भुलाई नहीं गए हो एकदम से। अरे का भवा सासू अम्मा, हमारी ननदिया काहे डरतू है? इनका हम आसरा का नहीं दे दीना घर मा, ई हमरे घर मा फूटन डरवा मइहाँ लागी है। चुप्पे अपन बैग वैग पैक करा और निकल लिया, कल लिया, कल लिया। काहे का निकल लई, ना जाबे हम ससुरिया। कसक ना जइहो? हैं? तुमका हियाँ रहे के तो सूधे तरीके से रहे के परी। यही खातिर तुम्हार हुआँ तुम्हारी देवरानी जेठानी से नहीं पटत है, जौन यह तुम्हार आदत नहीं जात है। का भवा सासू अम्मा, काहे हमारी बिटिया का यहाँ पनी डांटे देतू? वही दिन जब हमार नईकी पतोहिया खीर बनाई थी, तो वही मा नमक को डाला रहा है, खीर मा नमक रहा, हमका पता रहा, हम खाली बोले नहीं ना। आ इनका हम डरता नमक देखेन, सोचेन चला होइहै, एक गलती होई गई। यही मारी हमार बेटवा जौन है पूरी खीर खाए गवा पतोहिया का बचावे खातिर। अरे सासू अम्मा, आपका भी पता है यह बात का कि खीर में नमक रहा? हाँ पतोहिया, हमका पहिले से पता रहा, हम देख ले ना यही का नमक डारत, तोहिसे नमक नहीं परा गलती से, यह जानी बूझ के हमार बिटिया डारिस है। हाँ, यह हमरे घर मा ना उते फूटन डरवावा चाहत सास पतोहन देवरानी जेठानी मइहाँ, यह कहू के आँखिन देखा नहीं चाहत, यह सोचत बस हमही नहीं है ना, ग्वाड़ काटे हियाँ परी नइहरिया मइहाँ, हुआँ देवरानी जेठानी में लड़ाई करके भागी आई, अहियाँ परी, अहियाँ आके तुमहू पंचन से आपस में फूटन डरवावा चाहत, तुम्हें दू सहेलिन में, आ हमहू मइहाँ। हम जानी हमसे गलती से नमक ज्यादा होई गवा है। यही से तोरी लाज बचावे खातिर जौन है कि हमार बेटा पूरी खीर खाए गवा। आज नानी का करीन है, जतने कपड़ा तुम फैलाए के आई छोटका, सब उतारी के वही माटी मइहाँ सान बेली आई है, जौने फिर जौने आपस मइहाँ फूटनी हुआ, बरबराई जाओ। बताओ भला, हम जाइत रहन बहिन, कहित रहन कि कसक हमसे गलती होई जात, हम त चिमटी उमटी फंसा के तार मइहाँ कपड़ा फैला के आन है, हम जाइत रहन धोआवे, हम अपने आप का बार बार सोचित कि कसक हमसे गलती होत, गलती पे गलती होत है। अब चुप्पे अपन बैग वैग पैक करो, निकल लियो ई घर से, समझ गई? हमरे बीच मइहाँ, हमरे घर मइहाँ, हियाँ सुख शांति गायब ना कराओ, जाओ लड़ाओ भिड़ाओ रहा जाए। हाँ हाँ जाइत है, बुढ़ाई बड़ी। अरे दादा दादा, ई नीकी होती ना तो हियाँ काहे का हियाँ अउबई करती, अच्छे से अपने ससुरे में ना रहती। चलो अच्छा सासू अम्मा, आप शांति होई जाओ। चलो नंद जी जाए रही तो उनका जौन है कि अपन बना चुना कुछ बांध बूंद दीन जाए, अपन चली जाए ससुरे सुख शांति से।